हले माई, 10,000 रुपया। हम जाइत है परदेस कमाए, आ यका माई हिफाजत से चलाए, थामी के तनिका। आ जब कमाब वमाब तब फिर वहाँ से भेजब। माई, एक महीना तक पैसा नाई दे पाइब, यका तनी अलल्ले गलल्ले कम उड़ायो, आ केहू के बतायो ना कि धरे हन, चोरी चोरी यका अपन हिसाब से निकाल के चलायो खर्चा घर के। मेहरारू के दियक दाई 1 रुपया घर में नाई रहत है, 1 रुपया नाई रहत है, हम्मे दिए भरे नाई रहत है, इनके जरती परा रहत है। महतारी के दियक दाई 10-10 हजार रुपया इनके गड्डिया गड्डिया निकरत है। भला बूढ़ा घर के खर्चा चलइहैं? उठाए उठाए वही बिटियन के कुल उठाए उठाए ढकेल के दई दिया है, घरे 1 रुपया नाई धरी हवै। अच्छा तो माई हम चलित है, नाई हमार ट्रेनवा छूट जाई, 5 बजे के ट्रेन है माई। जाओ बाबू आराम से, तू जाओ, अच्छे आराम से रहो, करो खाओ बाबू, और आपन जू जांगर बनाए रहो। और घर का टेंशन ना लिहो भैया, बिल्कुल ना लिहो। घर दुआर देखे खातिर तो अबहिन हम जिंदा हई बाबू। अच्छा तो ठीक है माई, हम चलित है, पा लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो, जाओ आराम से करो खाओ, लौट के जल्दी आयो बच्चा। ठीक है माई, हम जाइत है, लेकिन एक बात और, जब तक हम लौट के आइब नाई कमाई के, तब तक माई पतोह के अपने जाए ना दिहू कहूँ। जब हम आइ जाब, तब जहाँ जाए के होई, जहाँ जइहैं। नहीं बाबू, हम कहूँ नहीं भेजब। अच्छा तू जाओ अब। देखी हमार बेटउआ पूरे 10,000 दिहे है कि एक्कौ नोट एमहा कम है। देखो भैया, हमार बूढ़ा पैसा गनती हैं, अब तो हमें कुछ जुगाड़ लगवही के परी। का करती है अम्मा? पैसा गनित है और का करब? आई गई ताक झांक लगावे कि का करत ही, बिलरियन घर हरदम नेप लगाए बैठी रहती ही। लाओ गनि दिया अम्मा, नाई गनि पावती है, लाओ। नाही, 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 तुमसे हम नाई गनाइब, हम गनि लेबै। ई तोहार पैसा नाई होई, हमरे बेटवा के कमाई के रुपया हुए। अरे अम्मा, हम ई कब कह दियन कि हमार पैसा हुए? अरे पैसवा गनती रहे तब हम पूछ लियन कि कहाँ पाए हुए, कहूँ घर का कौनो सामान वामान तो नाई बेच दिहू अम्मा? तोहार काहे इतना पिरात है? हम चाहे घर के सामानवा बेची, चाहे जौन बेची, चाहे जहाँ से पैसवा लइके आई, तुमसे ऐसे का मतलब है? तुमसे पूछ के करबे का? तू तो अम्मा पता नहीं काहे तनिका तनिका बात खातिर रिसियाई जात। अरे हम एकरे नाता नाई कहे हन, अरे हम ऐसे पूछ पड़े हैं, पैसवा गनत रहे तब देखे हैं, यही के नाते ऐसे कह दिया न है। नाही, हम जैसा पैसा कौड़ी लइके बैठी था तैसे तू पहुँचत ही के जाने कहाँ से नियप लगाए। अच्छा अम्मा, लाओ पैसवा ले जाई कहूँ बाकस ओकस में हम रख दियई, जब मांगे तो फिर दियबे। काहे पैसवा तुम्हें दे दियई, हम नहीं रख सकी थे का कहूँ? अरे नाही अम्मा, एकरे नाता हम नाई कहे थे दिया, कही थे एकरे नाता कि तोहार अरे उमर समय होई गए है, आ कहूँ अब्बा पैसवा धई दिया भुलाई जाओ, ना याद रहा तो कह दे हमार पतोहिया चोराई लीस, आ उहो ना हो सके अम्मा, तो कहूँ अब्बा मर मराई जाओ तो के पैसवा पाई, कहाँ धई देबो, हमरे कहाँ हियरब बिना जाने बूझे। यही के नाता कही थे अम्मा, हमरे इनका दई दे, हम कहूँ बाकस वाकस में ले जाके धई दे, जब खर्चा पानी तुम्हें घटी बढ़ी तब मांगे तब दई दिया बाय। नाही, नाही, पैसवा का तू ही जिंदगिया भर हमार रखती रही हो, हम नाई देबे, हम खुदे रखबे। हाँ? ई बुढ़िया तो पैसवा देते नाई ही, लागत है हमें कौनो दूसरे जुगाड़ अपनावे के परी। ये अम्मा, लाओ तोहार गोड़वा दबाई दिया अम्मा, बहुत पिरात हुए, दिना भर चलत ही थक गए हुआ अबू अम्मा। नाही, हमार गोड़ वोड़ नाई पिरात है, रहई दियो हमार गोड़ डगोटे का। के जाने काहे अम्मा, ऐसा ही तो बहुत सुखान जाती हो। खाना पीना, फल फ्रूट, मेवा मिष्ठान हम बराबर तुम्हें खवाई थे अम्मा, तोहार सेवा सत्कार में कौनो कमी नाई छोड़ी थे। फिर भी अम्मा देखो तोहार हड्डी हड्डी एकदम हमरे हाथवा में गड़त है, डगोटी थे गोड़वा तब। एतना दिन तुहैं आए होई गे, कहियो हमार गोड़ नाई छुइउ। आज तू कैसे एतना मोहगर होई गइउ? कहूँ पैसवा देख के तो नाई एतना मोहगर होई गइउ? हाँ? आजकल तो भलाई के जमानवे नाई रह गए। अगर पतोह सास के सेवा करती बा, तो सास सेवे नाई करवावती है। बाद में कही कि हमार पतोह सेवे नाई करत ही। देखियो भैया लोगन, हमरे पतोहे का हाल, हमरे हाथे में रुपया देखी तो हमार बहुत सेवा करे क उनके मन करे लाग। आज इतना दिन होई गए इन्हें आवत जात, कहियो हमारे इन्हें सुधि नाई रहा कि हमरे पास बुढ़िया के हाथ गोड़ पिरात होई जाई, तनी भर सेवा सत्कार कर दियाई। आज इनके हमरे रुपया देखे के बाद हमार बहुत मुँह पिरान है। अबहीं तक कहियो नाई हमें मोहाती रही, अबहीं तक गोड़ नाई कहियो छुअत रही, सोचत रही गटई दबाई दी, सबसे नीक बा गोड़ हाथ के डबुअटी। पैसवा देखे के बाद में सबके उ होइ जात है। नहीं कहूँ बाकस वाकस में रुपवा आपन धइ दी, नहीं हमरे रुपयो पे केहू बुरी नजर पड़ि जाई। हे बूढ़ा, बुरी नजर पड़ा नाई है, अब पड़ि गा है। अब देखित है तू कहाँ रुपया चरवावत हू। अगवा अगवा चलो, पिछवा हमहू आइत है, देखी कौने घर में धरत हू, कौने बक्सा में धरत हू। अब बची नाई तोहार रुपया, भला हमसे बची, तोहरे मोटकी पतोहिया से। देखियो भैया लोग, एतना दिमाग लगाएन पैसा खत्ती, लेकिन हमार बुढ़िया हमें धरे खत्ती दिहिस नाई। अगर दिहे होती धरे खत्ती, तो जरूर हम कुछ ना कुछ वहाँ से कम कइ देई, लेकिन भले नाई दिही, देखित है मैं कहाँ धरत ही, अब उनका एक्कौ रुपया नाई बची वहाँ का। पैसवा तो हम ही अपने अलमरिया में धइ दीत है, यहाँ केउ नाई आए पाई। और जाई हम अपने गइया भैंसिया के तनी सानी भूसा कइ देई, पैसवा धइ दी, केउ नाई देखे है, पड़ा रही यहीं। अब आपन धीरे धीरे खर्चा पानी हम आपन करब यहीं में से। अच्छा, तो बूढ़ा पैसवा यहाँ लुकवावत ही अलमरिया में लाई के, बिचल के घर में जानो केउ ना हला यमहा। तो हमसे भला कहाँ बचे वाला है? कब से हम माँगित है कि लाव धइ देई अम्मा, लाव धइ देई अम्मा, लेकिन ये माँगे नाई दिही। जब माँगे नाई दिही तब तो चोराई ही लियब अब। सबसे सेफ कमरा हमार इहै है, इहै सबसे सेफ कमरा है। या घर में बिना हमरे इजाजत के केउ रूमे में हमरे हल नाई सकत। हाँ? अब यहाँ से खसकौ तो बूढ़ा, अब देखो हम चोराई लेइत है कैसे। एतना माँगे लेकिन ई बुढ़िया दिहिस नाई हमें रुपया। हमहू केहू से कम नाई है, हम देखाई देइत है कि हम केतना बढ़िया हन। अच्छा तो चली, सानी भूसा कइ देई गाय भैंसी के, यहाँ केहू नाई आए पाई अब। अरे राम रे राम, एतना कुल पैसा देख के तो आज हम बहुत खुश होइ गयन। अच्छा देख लेई कि बहरवा से केउ ताकत वाकत तो नाई है, केउ आवत वावत तो नाई है। अपने घर में चोरी करत बहुत डर लागत है। केउ नाई ताकत है। अब चलित है, गोड़वा दबाए दबाए उठाई पैसवा, नाई तो हमरे गोड़वा के अवजिया केहू सुनी तो तुरंते आइ जाई घरा में। अरे लक्ष्मी जी, केतना देर से तुहें हम सोचत रहेन कि हमरे लगे आइ जाओ, हमरे लगे आइ जाओ, लेकिन तू बहुत दूरे दूरे भागत रहू, लेकिन तू हमसे बच नाई पाई, मोटका जिज्जी से नाई बच पाई। तुहें तो हम हासिल कइ लिहन, चोराई गएन तुहें अब हम। अब चलित है भैया बहिनी, बढ़िया बढ़िया साड़ी खरीदब, 10,000 रुपया पाहन, बढ़िया बढ़िया साड़ी खरीदब, बढ़िया बढ़िया जेवर गहना बनवाइब अपना खातिर। और चलित है चाट, चाउमीन, फुल्की, बर्गर, पिज्जा, इहे कुल खरीद खरीद खाब। अब बनाए लेब बढ़िया बढ़िया देह, एक तो वैसे सुखाए कांटा हुअन जाइत है। जेसे हम पैसा माँगेन, जे हम्मे नाई दिहिस, त तेकर पैसा हम जरूर चोराई लेई। त हम्मे चोरावत बहुत बढ़िया लागत है। तो भैया बहिनी बाबू लोग, अगर हमार जिज्जी कॉमेडी आप लोगन के पसंद आइल होई तो चैनल के हमरे लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि हमार कॉमेडी वीडियो आप लोगन के कैसन लागल बा।